कई साल बाद हमार बिटिया आवत बा दादा दिल्ली से। अब की सावन मा, अतना दिन होइ गए, हमारी बिटिया आए नाई रही सावन घूमे। ए बड़का, जल्दी जल्दी बना बनाई लियो। हमारी बिटिया आवे त बैठ के सब खाबे पीबे करा जाए। हाँ अम्मा, ठीक कहत है सासू अम्मा, 2 साल तो होइंगे, नंदरानी आई नाई। हमारा देखा उखा बहु मन कहत रहा, उनका लड़कियों बड़ा बड़ा होइगा होइहैं। जरा ऐसा कहत रहा कि कब नंदरानी आवे, कब उनसे मिल उल लिया जाए। अउती नाई, हरदम चली जाती कहूँ घूमे टहरे। अब की कहा गए रहन ना कि अब की सावन मा आयु जरूर नैहरे घूमे, गाँव का हरियाली देखे। गाँव का हरियाली देखे ना आई जिज्जी, अउते मान देखियो काव काव कहिहैं, मुझे ये नहीं अच्छा लगता, मुझे वो नहीं अच्छा लगता। देखा भतार काटी के, हमार बिटिया पहुँची नाई कि इनके जलन हुआ शुरू होइ गए। देखा कस कहती बाटी कि अउते मानी करियो करियो, माने 2 साल बाद तो हमार बिटिया उतो ही दिल्ली शहर से, ओकरे बाद में अभी तो खुशी ना आई है। अरे नहीं नहीं सासू अम्मा, खुशी तो हमें बहुत है कि नंदरानी आवत ही इतना दिन के बाद, अउती नाई घूमे टहरे नैहरे। लेकिन उ का है ना कि उन गाँव में तनी उन्हें अच्छा नहीं लागत, कीचड़ उचड़ रही, बारिश वारिश हुई, तो पता नहीं नंदरानी का नीक लागी कि नहीं नीक लागी। इहे कहत रहन सासू अम्मा, और हम कुछ नहीं कहत रहन। बरिया बनाई दिया गया, सब्जी बनाई दिया गया, भात हुआ तो अब रोटियां बनाई दिया जाई। और का का बनाई दिया जाए सासू अम्मा? जौन दुनो जनी के है सकपरा नीक नीक, तौन बनाई दियो हमार बिटिया करती। मने कौन हमार बिटिया ऊ, दादा, यक्के तो हमरे बिटिया, ओकरे बाद में 2 साल बाद अउतो ही हमार बिटिया। अतना मोह लाग रहा, वो तो आवे नाई कहत रही, कहत रही जाबे हम कश्मीर घूमे, लेकिन हम कहेन नाई हमार बच्चा, चली आओ, 2 साल होइ गए तुहें देखे नाई, त हमार मना कहत रहा, तनी तुहें देख ली, नाती नतनीन का देख ली, बड़ा मोह लाग बा। तब जाके दामाद जी मानिन है कि चली जाओ गाँव, नहीं तो वह तो आहिन नाई देते, उनके बिना दामाद जी रहिन नाई पौते। हाँ सासू अम्मा, ऐसे नंदरानी है यही गुणवंती और सुंदर कि उनके बिना केउ रह ना पावे। चल ले छोटकी, जल्दी जल्दी बना बना के कुल खत्म कर लिया जाए, ताकि नंदरानी आवे त जुरते उनके स्वागत में हमें सब भिड़ जावा जाए। चल, आटा सान के फटाफट रोटियां सेक लिया जाए। ठीक है, हम आटा सान के लाई थे जिज्जी, तू रोटियां जल्दी जल्दी सेक लिया जाए दोनों जनी, हम बेल दी, आ तू सेक लियो। हाँ, जल्दी जल्दी कर लिया जाए छोटका। तब आ देखा नंदरानी के देखो लड़का आवत हिन। अरे तब की आई तो देखा कितना झीन झीन रे। अब तो बड़वार होइगा होइहैं, दोनों बड़ा तो चंट होइगा होइहैं। हाँ बड़की जिज्जी, शहर कहर के लड़के चंट तो होते हैं। अच्छा ठीक है, दोनों जनी बैठ के बतकहिया ना करो। जा हाली हाली बनाओ बनाओ कुल। हमरे बिटिया करती मिठाई उठाई के फोन करके कह दो भैया लोगन से कि कुल चीज ले आएंगे, मिठाई ठंडा कुल चीज। वो शहर कहर के हुए कुल लड़के, कुल का कुल नीक लागी। अरे चिंता ना करो सासू अम्मा, कुल होइ जाई नंदरानी करती, कुल होइ जाई, तू चिंता बिल्कुल न करो। ए बड़की जिज्जी, बड़ा नीक के घटा चढ़त बाटे। ना हुआ त अठू गनवा सुनाई देती बड़की जिज्जी, जियरा खुश होइ जात। खाना बनावे में मन ना लागत, सुनाई दे बड़की जिज्जी अठू नीक के गाना कजरी वाला। ठीक है रे छोटकी, हमरा मना कहत रहा कि कजरी गीत गावा जा। चल ठीक है सासू अम्मा, तू पुरी आयु, हाँ कजरी गीत गावे जाई थे। अरे हाँ रे पतोहिया, गाव कजरी गाव। आज हमार बिटिया आवत है 2 साल बाद, हमहू मन कहत बा कजरी गावे का। एक तो सावनवा लागियो गए बाटे, हमार सावन का सोमवार हुए, एकदम भोले बाबा वाला गाना गाई दे, भोले बाबा वाला, बढ़िया से सावन में भोले बाबा वाला। शिव शंकर चले कैलाश, बुंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बुंदिया पड़ने लगी। गौरा जी ने बोई हरी हरी मेहंदी, गौरा जी ने बोई हरी हरी मेहंदी, शिव शंकर ने बोया भांग, बुंदिया पड़ने लगी। शिव शंकर ने बोया भांग, बुंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बुंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बुंदिया पड़ने लगी। गौरा जी ने तोड़ी हरी हरी मेहंदी, गौरा जी ने तोड़ी हरी हरी मेहंदी, शिव ऊपर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। गौरा जी ने पीसी हरी हरी मेहंदी, गौरा जी ने पीसी हरी हरी मेहंदी, शिव शंकर ने पीसा भांग, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर ने पीसा भांग, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर ने पीसा भांग, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। गौरा जी ने रच ली हरी हरी मेहंदी, गौरा जी ने रच ली हरी हरी मेहंदी, शिव शंकर ने पी लिया भांग, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर ने पी लिया भांग, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। गौरा जी के चढ़ी गई हरी हरी मेहंदी, गौरा जी के चढ़ी गई हरी हरी मेहंदी, शिव शंकर के चढ़ गयो भांग, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर के चढ़ गयो भांग, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। शिव शंकर चले कैलाश, बूंदिया पड़ने लगी। देखा बड़की जीजी, खनवा कुल बन गया। अब चला, चला, आ चली घर मा चला जा। खाना वाना ले चला जा घर मा। अरे, अरे, आई गई हमारी बिट्टी, आई, आओ बिट्टी, आओ, ऊपर बैठो, आओ, आओ। हाँ मम्मी, आ तो गई हूँ, लेकिन इतना कीचड़ था रास्ते में, इतना कीचड़ था कि पूछो मत। इतना घिन आ रहा था मुझे मम्मी कि क्या बताऊँ मैं। अरे मम्मी, मैं पछता रही थी कि मैं क्यों आई बरसात के महीने में गाँव में। इससे अच्छा तो मैं शिमला चली गई होती और घूम के चली आई होती पहाड़ों पे। पता नहीं क्यों मम्मी, मैं गाँव में आई। अरे मम्मी, इतना कीचड़ था रास्ते में, क्या बताऊँ। तो हाँ ननद रानी, ई गाँव हुआ, एक कीचड़ तो रहबे करी। अरे बिटिया, ई जानत रहू कि पहले यहाँ कीचड़वा भर जात रहा, पानी वानी रहिया हुई एकदम कच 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 होइ जात रहा, तो अब होइ जात है। और का करी बहिनी, आओ, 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 ऊपर बैठा जा। नहीं मम्मी, मैं बैठूंगी नहीं, पहले मैं जा रही हूँ, शावर लूंगी। का लेबू बच्ची? अरे वो मम्मी, क्या है ना, मैं जा रही हूँ नहाने, और वॉशरूम कहाँ है, मैं जाऊँ नहा लूँ। ए मोरी मैया, 25 साल तक यहीं रही, तब कुआं से पानी भर के नहानी, आज शावर हेरत ही, बाथरूम हेरत ही, ए हमार मैया, देसी कौआ मराठी बोल। अरे ननद रानी, यह बाथरूम वाथरूम नाई है, वो जन नलकवा है नाई, वही साड़ी से आड़ करा बाटे, आ वही नल चलाए के बाल्टी लेके जाओ अंदर, वही नहाई लियो। भुलाई गई जैसे पहले नहाती रही तू। क्या भाभी, बाल्टी का पानी ले जाके अभी नहाना पड़ता है? ओ my God, मुझे पता होता कि अभी वैसे ही नहाना पड़ता है तो मैं कभी यहाँ आती ना। इससे अच्छा तो मैं शिमला घूमने चली गई होती। अब मुझे बहुत पछतावा हो रहा है। अरे पछताओ ना बिटिया, जा रे छोटकी, जा, जा नला से पानी भर भर के दे दे हमार बिटिया, नहाई लिए। अरे मम्मी, कितना वो मुझे पानी देगी भर भर के? 10-15 बाल्टी तो मुझे लगेगा। और इतना दिन हो गया, तुम मोटर क्यों नहीं लगवाई, टंकी क्यों नहीं रखवाई? हम ना जाब भर के वह नल से पानी दिए। हाँ, ये तो झुकुर झुकुर उ नल चला था, 1 घंटा झुकुर झुकुर चलाओ तो वहाँ से एक बाल्टी निकला था। वो ननद रानी का 10 बाल्टी पानी लागी, हमरे बस का तो ना है, हम ना भर के दे पइबे का, जाने रहो। ई भतार काटी, जब से हमार बिटिया आवे नाव लिहिस है, तब से एकर जरई बाटे एकदम। आ ओकरे बाद में हरदम पुन्न पुन्न बोले ही, भर देबू पनिया तो तोहार हथवा गोड़वा कट जाई। अजय भर के नहाई ली तो का हथवा गोड़वा कट जाई का सासू अम्मा? हम ओह नल से पानी भरे जाम नहीं। अतना अपने बिटिया के नहवाव शौक हो तो जाओ और मोटर लगवाई दियो और नहाए अच्छे का चाहे जितना। हम ना जावे भरे के और नहवावे उहवावे, हमरा हाथ पिरात है। अच्छा रहे दे छोटका, तू ना जाओ भरे वरे, हाँ, जाई तो हम ही भर के नहवाई दी थे। हाँ, रहे दो, और क्या जानी बात को बात ना करो, हाँ, हम ही भर के नहवाई दी थे। चला हो ननद रानी, चला हम ही पानी भर भर के दिया थे। हाँ, तू अपना नहाई ले, अपने लड़कों को नहवाई दियो। हाँ, चलो ठीक है, चलो भाभी, चलो मुझे पानी भर के रख दे दो, मैं खुद भी नहा लूँ, अपने चिंटू को भी नहला दूँ। नहाई आई बिटिया, चलो आओ, अब बैठो, ओकरे बाद में ले आवे खाना वाना, खाओ आओ। छोटकी बड़की पतोहिया रे, ले आओ कुल खाना, जौन जौन बनाए है कुल नीक नीक, ले आओ हमार बिटिया खाए, ले आओ। ले ननद रानी, तोहे करती हम उड़द के पकौड़ी बनाए हैं। अम्मा कही रतिया में कि उड़द भियाई दियो और सुबेरे उड़द के बरिया बनाई दियो। हमरे बिटिया के बड़ा पसंद रहा उड़द के बरिया खाए का। हाँ ननद रानी, हम दुई मेर का सब्जी और रोटी और चावल और कुल सलाद अलाद कुल लेके आए हैं, खाई लो जल्दी जल्दी। ओ my God, इतना ऑयली खाना! मैं इतना ऑयली खाना नहीं खाती हूँ। इसमें तो इतना ज्यादा तेल है कि उस तेल में तो मैं स्विमिंग कर लूँ, स्विमिंग। इतना तेल मसाला वाला खाना हम लोग नहीं खाते हैं। हम लोग बस सैलेड और फ्रूट्स और ये सब खाते हैं, कम तेल में खाते हैं। कभी कभी तो जीरो ऑयल में खाना खाते हैं। इतना ऑयली खाना ना मैं खाऊंगी, ना मेरा बेटा खाएगा। मम्मी, मम्मी, हम ई कुल नाई खाबे। हमें मैगी और पास्ता, पिज्जा चाही खाए का। हम ई कुल नाई खाबे। खा लो बहिनी, अतना मेहनत से कुल पच सुबेरवा उठ के बनावत ही हैं। खाए लो हमार बच्चा, तोहरे पसंद के कुल चीज बनवाए हैं, खा लियो। मैं तो खा लूंगी अम्मा, लेकिन जो मेरा बेटा है ना, वो इतना ऑयली खाना नहीं खाता। उसको पिज्जा पसंद है और चाउमीन और मैगी, यही सब पसंद है। अच्छा, अतनी जौन खवाई दियो, आ संझा का जौन तू खाबू, तवन बन जाई। मम्मी, मम्मी, हम ई कुल नाई खाबे। हमें चाउमीन चाही, हमें पास्ता चाही, हम ई नाई खाबे। इतना ऑयली खाना बना दियो भाभी, इतना ऑयली खाना खाने से अच्छा है कि मैं शिमला चली गई होती घूमने और मैं अपना ट्रिप भी कैंसिल कर दी गांव में आने के लिए। पता नहीं मेरे क्या हुआ था, यही मेरा बेटा बोल रहा था कि मम्मी गांव चलो, गांव चलो, नानी से मिलना है, गांव वाला झूला झूलना है, बाग में जाना है, और नहीं तो मैं आती ही नहीं। हाँ, वो तो बोल रहे थे, एकदम रिक्वेस्ट कर रहे थे, कितना मैं जबरदस्ती की हूँ तब वो मुझे आने दिए हैं, नहीं वो मुझे आने ही नहीं देते। अच्छा ठीक है बहिनी, खाई लियो। तोहार बेटवा करती कही थे कि जइहे मैगी बनाई ले हैं। जा रे दुल्हनिया, जा, जा बेटवा करती पास्ता बनाई दे। पास्ता कौन बनत है अम्मा? हमरे नाई आवत बनावे पास्ता वास्ता। हाँ, जौन चीज गाँव वाला खाना है ओका हम बनाई थे। पास्ता बनावे हमरे उतना नाई है। छोटका, अरे चलो मोबाइल में देख के बनाई दिया जाए लड़का करती पास्ता। खाई ले बच्ची तू ई कुल खनवा, जाई थे हमें सब तोरे बेटवा करती पास्ता बनाई लाई थे। लिया हो ननद रानी, लिया तोरे बेटवा करती पास्ता बनाई लायन, लिया दे दे खाई लिए। हाँ ननद रानी, बड़ा मेहनत की से बेचारी, तब से पास्ता बना मुँह दिया कि चार दाई मोबाइल में देखी, तब जाई के यह पास्ता बनाई सी है। ये पास्ता है कोई? ना इसमें कैबेज है, ना इसमें कैरेट है, ना इसमें कैप्सिकम है, ना कोई सॉस है। ये तो पास्ता ऐसे लगता है जैसे उबाल के लाके दे दियो। मेरा बेटा ये नहीं खाएगा। अरे खवाए दे बिटिया, इतना मेहनत से कुल कई के लेके आई है। और जब ना इनका कुल के आस्ता पास्ता बना के आवत है, तो का करे? जौन बना के आवत रहा, तौन बनाई, खवाए दियो। संझा के ना होई तो हम कह देबे कि जइहे मार्केट से तोरे बेटवा खाती जौन कही तौन खवाए लइहे। मार्केटियो दूर है, पनियो घेरे आवत है, बकऊ रास्ता में बरसे लागे, बहुत कचरहा रास्ता है, इहाँ तक के जल्दी मार्केटिया नाई जात है। दे दे खाए लिए। मम्मी, मम्मी, इसमें कुछ सॉस वॉस नहीं है, चीज ऊज नहीं है, मैं नहीं खाऊंगा इसको। ए भौजी, ई जौन मैं तू रच के लाके दे दी हूँ ना, हला, हला कत्तो ही ले जाओ, खाओ। हाय रे मैया, अतना नीक के हम बना के लेके आए, और ये का बोला था, हमार पास्ता उठा के फेंक दी, हमरे मुंह पर मारी है फेंक के। रुक जाओ तो, ले, ले तोरे मुंह पर हम मारेन। ओ my God, ओहो, ये बाउल से मार दी मेरे आँख पे, पास्ते के बाउल से। अरे माँ, अब मैं क्या करूँ? मेरे आँख पे इतना तेज से चोट लग गया। ओहो, इतना तेज से मेरे ऊपर कटोरा मारी है बहा के। अरे बाप रे, देख मम्मी देख, कटोरे से मारी। ननदरानी, तू मने हमरे कटोरा बहाइ के हमरे मुँह में मारी हो घर में पास्ता, तो हम तोरे कटोरा से नाहीं मारब? देखा भतार काटो के बिटिया का, कैसे हमरे बिटिया का लइके कटोरा लइके मारी, ओकरे आँखी चोट लाग गए। मने तोरे तनको डर नाहीं है का? बुढ़ंचा, अब तोरे देखाई पड़ा? अरे तोहर बिटिया कटोरा लइके बहाइ के हमें मारिस है, तब हमरे नाहीं तोरे देखाई पड़त रहा? अरे बहिनी, तो हरदम लड़त रहती। अच्छा चलो, चलो, का बोलत है, चलो वहाँ चलो, काम झाड़ू पोछा करा जाए, चलो, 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 बाहर बाहर लिया जाए, माज वाज लिया जाए, हाँ। तोरे तो दोनों जनी नंद भौजाई मिलके ठान दिया थी, चलो, बाहर चलो। तो तू कम नाहीं किहू, मारिउ कटोरवा बहाइ के उनके आँखिए मार दियो। अरे जिज्जी बड़की, तू करबू नंदिया वाली। अरे केतना देवरान जेठान में बैठे लिए, लेकिन कहूँ ना कहूँ तो आपन जेठानपना देखाइन देती। तू भूसा पर हरदम लीपत हू बड़की जिज्जी, और हम भूसा पर लिपते ना, एका जान लियो। हमरे साथे जे जैसन करी, तेका हम वैसन दे देब। अब का करे दबाई है ये? ऐसे निक चली गई होती शिमला, घूम आए होती। हाँ, जब देखो, मैं तो शिमला चली गई होती, मैं तो शिमला चली गई होती। क्या बोलावत है गौवा का? अरे गौवा में तो सुख सुविधा ना है, ये सब जानत है। 25 साल ले ही रही, तब नहीं जानती कि गौवा कौन मेर रहा। नहीं कहाँ अपने माई से कुल सुविधा कइ दिए, का हम इसके मुड़े पर अत्याचार करत ही? ज्यादा केहू से बतलगी नाहीं करे चाही, जबान नाहीं लड़ावे चाही। जे जौन कहे तौन सुन लिए चाही, समझियो? हम इहे ज्ञान दियब। चुप्पे नहीं बड़की जिज्जी, हम चुप्पे ना हन, हम खरखर हन, हमसे कोनो बात बर्दाश्त नहीं होत। हम जौन बात रहत, जौन जकरे मुँह पे कह देइत है बस। हमरे साथे जे जैसन करी, तेका तैसन करब। चल जल्दी जल्दी घरे चल, ओकरे बाद में संझक बनाहू खोई। अब कहिए कि का बनावे के है, पूछे पड़ी अम्मा से, के जाने उनके कोनो पसंद के खाना बने। तो चलो, चलो हम का बोलत है, बताई दी हाली हाली पूछ लिया जाई, ओकरे बाद में उहे बनावा जाई। अच्छा मम्मी, शाम हो गया है और दोनों भाभियाँ अभी दिखाई नहीं दी हैं, पता नहीं कहाँ चली गई हैं। और शाम के नाश्ते का टाइम भी हो रहा है, आना नहीं था कि जल्दी चलूँ घर पे और मेरी ननद आई है, शाम का कुछ चाय पानी और नाश्ते का कुछ इंतजाम करो। हम लोग इतनी टाइम नाश्ता करते हैं मम्मी, और उस नाश्ते का टाइम हो चुका है। अब मुझे, मेरे बेटे को भूख लगने लगी है। अरे बिटिया, घास काटे गा ही, आ देखो, दुइ चौवा चांगर ही, नाहीं दिहे घासी भूसा के, तो इनका के करी? घसिया भूसा जात ही, तो ई हरियर हरियर ऐसा बा, हरियर घास ज्यादा भई बा सावन महीना, तो घसिया खवाई दी थे, तो भूसवा बचा रहा थे, भूसवा तो पनियम खवावा जाई। ऐसे तो घसिया मिल जात है, खवाई दिया जात है। ओकरे बाद में ना लिहे घास भूसा तो दुइ ठो भैंस गोरू कैसे खइहे? और तो वही अब दूनो मिली। अब कह दी थे जौन तहार मन कही बिटिया, ऊ बनवाई लिहू। देखो मम्मी, यही सब चीज़ के लिए मैं गाँव में आना नहीं चाहती थी, लेकिन आप जिद करके मुझे बुलाई हो, बेटी चली आओ, बेटी चली आओ, बेटी चली आओ। और ये बच्चे भी बोल रहे थे, मम्मी चलो गाँव, मम्मी चलो गाँव, और वो मान नहीं रहे थे। इससे अच्छा, इतना मुझे परेशानी हो रहा है यहाँ आके, इससे अच्छा मैं शिमला ही चली गई होती। अरे बिटिया, 2 साल हो गया तुम्हें ना ही देखे रहन, तब मोह लाग रहा, ई नाते बोलाई लिहन। आ बिटिया के मोह लागत है बच्चा, अगर महतारी इतना बिटिया मोहाए तो ससुरारी में रहिन न पावे। नहीं मम्मी, प्यार करती हूँ मैं आपसे, लेकिन मुझे यहाँ अच्छा नहीं लगता। यहाँ वो सुख सुविधा नहीं है ना जो दिल्ली में है। मम्मी, कब आएंगी मामी? मुझे भूख लगा है, मुझे कुछ खाना है। कहाँ रह गई थी भाभी लोग? जानती हो शाम का टाइम हो गया, अब मुझे नाश्ता करना है। ए दुल्हनिया, जा आटा घोर के आ चुल्लू उल्लू बनाई दे। बिटिया के भूख लागे, बिटिया खाई लिए। What mummy, चुल्लू? मैं चुल्लू उल्लू नहीं खाऊंगी। त का खाबू ननद रानी? जौन तुहे खाए के होए, वह बताई दिया, वह हम बनाई दी। अच्छा ठीक है भाभी, तो जाओ आप बैगन का लजानिया बना दो। बैगन का लजानिया? ई का हुए बच्ची? अच्छा छोड़ो ठीक है, जा पोहा बना दो, पोहा। लेकिन दीदी का है ना, पोहा के पोहवे नहीं बा, मूंगफली दाना नहीं बा, कुछ है ही नहीं है। तो क्या है आपके घर में? जो मैं बोलती हूँ है ही नहीं, है ही नहीं, मुझे बनाना ही नहीं आता है। अरे दुल्हनिया, जा किराना के स्टोरवा पर मिल जाई, का बोलत है, पोहा के सामान, जा लइ आओ, जा बनाई दे, जा पोहवे बनाई दे। लेकिन ननद रानी, हमरे पोहा बनावे तो उतरे नहीं है। अरे जैसे पास्ता मोबाइल में देख के बनावा के रहा, वैसे चलो पोहवा देख के बनाई लिया जाई। चलो, चलो ननद रानी के भूख लाग गई, खाई लिए। 2 साल बाद एक तो आई हैं, गाँव के स्वाद ले लिए। इतना सारा यहाँ असुविधा है, इससे अच्छा तो मैं शिमला ही चली गई होती। बस तुम्हारे वजह से मैं आई हूँ मम्मी, इतना मुझे भूख लगा है, मेरा बच्चा भूख से तड़प रहा है, और इससे अच्छा तो मैं शिमला ही चली गई होती घूमने के लिए। अरे ठीक है बिटिया, गए तो ही, बना के लावत ही अब। लिया, लिया ननद रानी, बनाई लान तहार पोहा, लिया खाई लियो। ये कैसा पोहा है? ये पोहा तो एकदम कड़वा कड़वा लग रहा। अच्छा नहीं है, छी, मैं इसको नहीं खाऊंगी, ले जाओ अपना। रुको भतार काटो नहीं के, जौन चीज हमेशा बना के लेके आवा जी, वही चीज में तोरे ऐब निकरत है। रुको तो, तोहार बताइत है हम। जवन चीज हमरे सब बनावा जात है, तवने में भतार काटो धई के ऐबवे लगावत ही। आज इनका नंदी क नंद निकाल लियो। धसो, धसो, लियो, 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 आज तो हुमुक हुमुक हम मारब अच्छे का। आए रही हमरे आगे, मैं शिमला चली गई होती, मैं शिमला। भतार काटो नहीं के तो के बलाए रहा है। आई है ऐब देखावे, 25 साल तक यहीं रही, यही है गंदगिया में रही, तब इनके नाई घिना लागत रहा, अब इनके घिना लागत है। लियो, आज तो पकड़ पकड़ झोंटा हम नोचिन डारब, आ ता नंदी क नंद छोड़ाई दिया। बहुत कचुआ एक धई दी, अलगी तड़बी झुआके ही जब से आई तब से। ई ही, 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 ये हिरन ज बनावत ही। जवन चीज बना के लेके आओ, तौने में ऐब देखइए, जवन चीज बना के लेके आओ, वही में ऐब देखइए। इससे अच्छा तो मैं शिमला चली गई, इससे अच्छा तो गई काहे नहीं? छोड़ रे छोड़, ए छोटकी, ई का तमाशा देखाए बाटे? हाँ, नंद वंद न मारे वारे के चाही। आ, छोड़, छोड़ जल्दी, छोड़। ज्यादा बोलियो ना जीजी, तू बहुत पॉलिसी खेलत हियो। जब से आई तब से नाकी में दम किए हैं, हाँ? धई के। छोड़ रे छोटकन, छोटकन्नी, छोड़, छोड़ रे, तो हमरे बिटिया को मारत है, छोड़। आज जो तो बूढ़ी बुढ़न च, तो आज तोहरो खियाल नाई है का, तू जान लियो। आज तोहरो पकड़ के झोंटा हम उखाड़ दियम। जो तू बुढ़नचा बोली, इन्ने तो बहुत मन बड़की है बाटियो। हाँ, ई बिट्टा भरे के। अब मैं ये नहीं खाऊंगी, मैं वो नहीं खाऊंगी, अपना वैसे करिए। अच्छा, बेटवा के सिखाई दे, जब कोनो चीज खाए चली, तो ओकर रोक दे, बड़ी पिज्जा बर्गर वाली भाई। रुको, तोहर मार के दिल्ली का तोहर सारा हवा निकाल दिए थे। 2 दिन का गत्ती गई नाई दिल्ली, मार दिल्ली वाली होई गई। चढ़ा रे अम्मा, चढ़ा दिया, कितना मारती बा है। चढ़ा रे। का कही बच्ची, तू बहुत कचुआए रही है। जौन चीज कुल बनाए बनाए दिया थी, तन खवाई दिए, खाई लिए, दिया लड़के खवाई देती। तो तू, मैं इससे अच्छा शिमला चली गई थी, इससे अच्छा शिमला चली गई। जा बहिनी, जा तू शिमला। हैं, जा, जा बहिनी। आ कह दियो, बेटा बस कह के, आ टिकट बिहान कराई दी थे, जाओ, जाओ तू शिमला जाओ घूमे। हमार गलती है कि जौन हम तुम्हें बुलाई ली है ना, भाई के हम तो महान रहन, बिटिया हमारे है, बिटिया हमारे, बिटिया है कि अति पादा थी। अच्छा छोड़ो, छोड़ो छोटका, छोड़ो। हाँ, अब बहुत हो गया तोरे सबका, अब छोड़ो, बहुत तमाशा हो गया। ई तमाशा हमें अच्छा नहीं लागत है, छोड़ो। आज के बाद जो ये कौनो चीज बनाए ना खाई ना, तो यो ज्यादा मारब, एका याद रख लिए हैं। छोड़ दे मामी, हमरे मम्मी का ना मारो, छोड़ दे ए मामी। छोड़ दे छोटकी, और देख जिन भाई लड़का अका बोला था डरान बा, छोड़ दे, छोड़ दे। जाओ तू अब अड़बी तड़बी झोंकियो, तो ये और पटक के मारब, एका जान लियो, जौन बनी तौन खाई लियो, और ना सीधे अपने दिल्ली के रास्ता देख लियो। ई करती बला रही हूँ अम्मा, ई करती अम्मा। अब बच्ची तार तो बोलिया बदल गए। ऐसा लतिया कि बोलिया का एनहू बदल जाई है। बहुत आई तेरे को, मेरे को, ऐसी वैसी करत रही। और यस मार मारब कि बोलिया भसवा एनहू सब बदल जाई है। अरे जहाँ जहाँ देश तहाँ गेस भेस। और यही गाँव में रह के हम बड़ी आई है, दिल्ली वाली बन गई है। अच्छा ठीक है बच्ची, जा, जा, अखिया पर नूरा रोमेंट लगाई लियो। आ, ओ होई जाए, का बोलत है, अखिया के सुजनिया खत्म हो जाए ना, ई जाबू घरा, तो तार मर्दा कही का अखिया भय बाटे। अब आइने कह दी थे भईवा से अपने कि टिकट निकाल के तार भेज दे, जाओ तू अब दादा अपने घरे, अपन लड़का बच्चा का पिज्जा बर्गर खवाओ। हमार गलती रहा कि जौन हम तुम्हें बोलाई लिहन दादा, हाथ जोड़ी बहनी, अब ना बोलाइबे तुम्हें। तो ठीक है भैया बाबू लोग, आपका ये वीडियो कैसन लाग? अगर वीडियो अच्छा लागे तो वीडियो का लाइक किया और चैनल का सब्सक्राइब किया। और आपसे सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि हमारे चैनल का सब्सक्राइब जरूर करा जाए।